लो पानी। कुछ मीठा तो लाए ना पउबू कि मीठा ले आओ कुछ। निछाने पानी दे रहे हैं, सवेरे में बाझा हन। सर, मैं जियो कंपनी से अनुराधा बात कर रही हूँ। पिछले 2 दिनों से आपके मोबाइल में रिचार्ज खत्म हो गया है। कृपया करके आप अपने मोबाइल में रिचार्ज डलवा लें, नहीं तो आपकी सारी सेवाएं बंद कर दी जाएंगी। तू बताओ कि के आए? अरे अब उठाए तू रही, हमें कैसे पता? कौनो लड़की आए बोलत रही। अरे कस्टमर केयर आइन रही हुए, हमरे कहाँ लड़की फोन करी है? आज तक तो रांगो नंबर नहीं आवा। अच्छा, सबके के पे कस्टमर केयर फोन करे, तोरे के पे कस्टमर केयर आइन फोन करे हैं? अरे देवी जी, हम सपनो देखी तो जेंट्स वाला देखित है, लेडीज कहाँ से फोन कर दे हमरे के? अच्छा तो आओ हियाँ बैठो, आज आओ बैठो, बैठो, तुमसे कोनो बात करे का है। बताओ। बैठो आओ। तो हमका आज ई बताओ, तू हमरे साथे रहा चाहत हो कि नाही? तू रहा चाहत मेरे साथ ही? नाही। अब तू बताओ। तो हमहू नहीं रहा चाहित फिर। हम तो जनते नहीं तू हमरे साथे नहीं रहा चाहत हो। यही मारे तो कोनो हाथी से बतलियात हो। बताओ, हम तोहर मेहरारू है कि हम नहीं जाने कि तोहरे फोन में रिचार्ज खत्म हो गया है और वो फोन करके कहा थे कि रिचार्ज डलवा लियो। कैसे हम तोहे साबित करी महारानी कि कहूँ हमारे इधर उधर चक्कर नहीं ना? तू का साबित करबो? हमका सब पता है, हमका ना पढ़ाओ तुम। नहीं, पढ़े तो ज्यादा है तू, यही मारा इतना सब शंका ही करत ही। अरे तू का लाग के हम गुस्साए गए? अरे हम गुस्सानी नहीं है। अरे तू इतने हैंडसम हो, तोहर कहूँ ना कहूँ तो चक्कर चलते हुए। तो हमका बताओ के आए हो? बोलबो का हुआ, शर्मात हो? अच्छा शादी के पहले रहा केहू से चक्कर वक्कर कि नहीं, जब पढ़त लिखत रहे हो तो? बोलो। बताई थन देवी जी, कहूँ नहीं रहा, कुछ नहीं रहा, एकदम दूध के धुला हन हम। तू ऐसे ना बताओ ना हमका। ठीक है, 24 घंटा, 24 घंटा के समय हम तुका दीती है, 24 घंटा के अंदर अंदर तू हमका बताए दियो, वरना ठीक ना रहे, ना तू रहबो ना तोहर मोबाइल रहे। की के गाड़ी मिली? गड़बड़ के गाड़ी आए। चलो अच्छा, मऊ को छोड़ देते हो, हमका फालस्तर लेका है। उनके गाड़ी गड़बड़ बा, कहीं केहू डबल ना बैठायो। अरे चलो छोड़ देते हो, वे जान थोड़ो ना पइहैं। उन्हन के दुआरा पर की गड़िया जी जनिहैं ना कि अपने मेहरारू को बैठा के लेके जात बाटे। साफ साफ बताए दिन भैया, डबल ना चलो, टायर हमार पिछला कमजोर बा। मंगनी दिया तो वहू रस्तो हम बंद कर दी। मेहरारून के आदत होत है, एकदम कुछ समझिए ना। अच्छा बताओ, फोन की के रहा? फोन, फोन, फोन के। तोरे बहिनी के फोन रहा। हमार तो एको बहिन है नहीं। अच्छा, मतलब तू जौने हाथी से बतलात हो, ओके साथे बियाह कर लेबो और फिर बियाह करके घरे ले आउबो, तो हम बड़ी हो जाबे, उ छोट हो जाए और दोनों दोनों जनी बहिन हो जावा जाए फिर। और तू हमका घर से निकाल देबो, ओके साथ रहबो बढ़िया आराम से, आए? हे भगवान, औरत के दिमाग, यही पढ़ी लिखी है वहाँ, यही तो स्कूल में पढ़ावा गा है। समझो जौन समझे के हुए, हरदम शंका कीन करी है हमरे ऊपर ये। शंका नहीं की थी, हम सब समझे थी है। हाँ तो समझाओ फिर, जितना तू समझ पाओ, बड़ी समझदार ही हो तू। यही इनके महतारी बाप सिखाइन है, सब कुछ भूल जइहैं, शंका करब ना भूलिहैं। इनका जवाब चाहे, बदी थन। आय रे, गड़बड़, बहुत तेज पिरात है। अब ना चल पइबे हम। का भवा? मोच चढ़ के गड़बड़। अरे, हम अब ना चल पइबे। बहुत तेज पिरात है। अब केहू देखातो नहीं बा, जैसे चल पाओ चलो वैसे। बहुत तेज पिरात है गड़बड़, हम ना चल पइबे। और रतिया में तो ना थकतू, चाहे जितना रोको ना मनतू तू। काव के हो, काव के हो? उल्टी बात हमसे न करो गड़बड़, खाली पैर पिरात है, इतनी शक्ति है कि तुहें कूट दी। अरे भाई, हमार कहे के उ मतलब नहीं है, हमन तो जनबे करी थे तू कैसे हो। हमार कहे के मतलब जो रतिया मा बधवा में डांसवा करे गए रहे हो, मार भौजी के साथे, काली साड़ी लई दा बालम कमर मा चुभी जाए। अरे अब उमर समय होइगा, थोड़ा सा रिलैक्स रखा करो। केहू आ जाए तो चलो फिर। अच्छा, तो यस कहो ना। बहुत तेज। अच्छा, बैठो, देखी तो केहू दिखाई पड़े तो। जा यार, बहुत वो आए हाथ आदमी हो। का? तुसे कह रहे हैं जल्दी चला बाजार, हमें जाके बाद देखा तुम मेहरारू को पैदल लेके गए बाजार, ओके गोड़े में मोच लाग गए। अरे मेहरारू के वजह से हमहू के लेट भा दादा, मार करकसा लगाए है, शंका करे के आदत जात नहीं। जानते हो रात दिन निकरत निकरत तक 10 मिनट लगाए देहिस। चलो ठीक बाटे, काकी ले जाके इनका घरे छोड़ पहले, फिर जाओ अपने घरे। अरे लेकिन तुहिन तो कह रहे हो भाई, गड़िया डबल ना चले हो, ठीक ना है ना? अरे यार, गाड़ी हमार, मेहरारू हमार, जब मन कहे तैसे चलोबे और जैसे मन कहे तैसे चलोबे, तहार काहे फाटे? बैठाओ भाई, हाँ, बैठाओ। लेके जाओ इनका, छोड़ो, उठो। आराम से, आराम से। देखो, शरीर के थोड़ा भारी है, 108 किलो वजन है इनका, ध्यान दे रहे। एका का रख दियो? अरे, इन्हीं का सामान अटे, जोन खरीदे हैं। अगर कहूँ गिरन तो देखियो फिर तुहिन। तू आपन टेंशन ले, 108 किलो का है, गदरान है। काली साड़ी लैदा बालम, कमर मा छुप जाए, काली साड़ी लैदा। लो खाद रखो, उनके हम दे के आई गाड़ी। या कुल्ला चाय बना दी हूँ, आई तो है। ई बताओ, की का घुमावत रहे हो? मेहरारू घुमावत रहन, लड़की, और जा जो उनके रखो कइ लिहूँ, हरदम शंका कीन कहिए साली का। हमें तो पता रहा कि तू मेहरारू और लड़की घुमावा करत हो, आज तू खुले हो। हम खुल गए हन आज। कही तो महारानी बेरन में डालता खाद लावे गए रहन 5 किलो, इतना नहीं विश्वास बा, वहाँ मेहरारू लड़की घुमावे लगबे। हरदम शंका कीन करिए, हरदम घरे बैठे बैठे कोनो काम रहत नहीं, बर्तन कइ लिए, चौका कइ लिए, ओकरे बाद दिन में पहुड़ के सोवे तो फर्जी फर्जी बात होबे करे दिल मा। पहले तो हमका बता दो तू की का घुमावत रहो बस। देवी जी, हम केहू के नहीं घुमावत रहन, कहीं खाद लावे गा रहन है। चबिया दिया उनके गाड़ी दे के आई हम। ऐसे ना बताओ ना तू, तब भाई तू हमका लइके नहीं गए फाल लावे के ताई, तू कब जब मेहरारू घुमावे के रहा। के आय तुम्हें बताए देत है कि हम वहाँ मेहरारू घुमावत रहन कि लड़की घुमावत रहन? सुनो फलाने, तू हमका ना बताओ, हमका सब पता है कौन चिड़िया कहाँ से उड़त है और कहाँ जाके बैठत है। तो जब खाद लावे गए रहो तो इमा पेटीकोट, साड़ी, ब्लाउज इनाम मिला है? ई इनाम मिला है खाद मा? का सोचत हो, कुछ बोलबो मुँहा से? का बताई, कुछ विश्वास करबू ना तू। का कहो? हम कहे नहीं, एक तो चोरी पकड़ ले हूँ तू, बुद्धिमान हूँ, टैलेंटेड हूँ, माइंडेड हूँ तू, तो आज हम सब कुछ बताइन दी। असल बात ना, कानी धर लाओ। ई हमरे एक जने मित्र हैं, ई उन्हीं के आया। कौन मित्र? सुनील प्रसाद नाव है। उनके तो भाई बियाह भा नहीं। अब देखो, हमें सबके सफाई ना दवाओ। हमें आपन सफाई दिए दियो, हमें आपन जिंदगी प्यारी है। अब तो हमरे बात विश्वास करबू अब कि हम जानी तो पढ़ी लिखी हूँ, माइंडेड हूँ, समझदार हूँ, जानियो। वहाँ अइहैं तो उनका दे दियो, उन्हें मंगाए रही। लियो, जाइत हन। नहीं, जाओ ना, सुनील का फोन करो और उनका बुलाओ। आज दूध के दूध और पानी के पानी हुए। का भाई? आ गयो? का भाई, कुछ बनाया ना हो का? आ भाभी? भैया, ये बताओ, तोहार है? का हो? ये क्या कहा है? के है, बताओ? ये क्या कहा हो? ई ब्लाउज है, साया है, साड़ी है। अच्छा, तोहरे ताईं लावा है का? बढ़िया तो है। तोहार नाटे, भुलाइ गा हो? हमार? हरामी, याद करो, याद करो। ये शंका करते हैं हमरे ऊपर। अच्छा। इनके आरोप है हम लड़की घुमाई थे। ध्यान आवा भौजी, हमरे आटे। हाँ, बताओ, बस। हाँ। अब जाओ। बढ़िया तो लावा हो। हाँ, अब जाओ। हमरे आए भौजी, हाँ। तो तू पहिनत होई का? अब भौजी, कबो कबो पहिनी थे। हाँ, अब जाओ। हाँ। कबो कदार पहिना थे। क्या भाग जाओ? ए भैया, रुको तो, यहाँ बैठो। हाँ, हाँ भौजी, तोहरे ताईं से मंगवाए दी? नहीं, तो हमका ये बताओ, हम कैसे मान ली कि तोहरे आए? आए भौजी, अब कैसे बताई? हमरे आए, कबो कबो पहिनी थे भाई। असल बात है ना कि ये जौन है, ई कपड़वा पहिन के जाते बधउआ में नाचे, ऑर्केस्ट्रा में नाचे और ब्रास बैंड में नाचे, हमन समझ जाते। ये बिजनेस है अलग नाइट। जा बे, भाग अब यहाँ से। हाँ, हम जाइत हैं। तो पहिन के दिखाओ हमका, तो हम मानब कि तोहार है। अब भौजी ऐसे नहीं पहिनी, जब बाजा वाजा बाजत है तो पहिनी थे नागिन वागिन डांस। हम ई सब कुछ नहीं जाने, तुमका पहिन के दिखाओ जब तोहार आए तो। आज ना पहिनाओ भौजी, कहियो फिर कहूँ हुए अगर हमारा प्रोग्राम तो बुलउबे आपका। अब कहा था तो पहिन लियो, जब वो बहाना ना बताओ, वो शंका करत हमरे ऊपर। जरूरी है भौजी पहिनब? हाँ, जरूरी है। एक दाईं इनका विश्वास हो जाए, हमार कहूँ चक्कर नहीं है, बस हम अतने चाहित है। अब अहिर गहिर ना लगाओ, पहिनो जल्दी, जिंदगी है झंड भई बा एकदम से यार। अच्छा, अच्छा, पहिनी था, पहिनी था, हाँ। कहियो आने दिन पहिन ली भौजी। मेहरारू हमरे ऊपर शंका करती बा, जानती बा कि हमार चक्कर है। एक बार जल्दी पहिन के विश्वास दिलाओ कि सब हमार ना आए। पहिनाता है, पहिनाता है। अच्छा, यस बात है, टैलेंट हमार देखे है ना। हाँ, हाँ, पहिनी थे भौजी। दरअसल ये ब्लाउज हम मंगाए रंग गोल्डन ना, ई सब साड़ी पे चल जात है। अच्छा। हाँ। पहनो, पहनो। वो टेलर के गलती है, सी नहीं पाए बाय। पहनो जल्दी से हो। देखो कितना फिटिंग के बा, एकदम साइज टू साइज है। बस। यहू हमरे यार। नहीं, बस, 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 अब विश्वास होइगा ना? हाँ, होइगा। हाँ, बस लियो, धरो, जाओ। लियो, ये तोहार साड़ी, अब एका सब घरे जाके उतारे हो। अरे भैया, रुकते हो, और जब पहिन लियो तो मऊ का नाच के दिखाए लियो। भौजी, आज मन नहीं ना, तबीयत बहुत खराब है, पीलिया होइ गया भाई। अरे भैया, दिखा दो। हरामी, पीलिया हियाँ पे हुअत है, गोड़े हाथे में नहीं हुआ, तब कहा थे ना दू ठुमका लगाए दे। हाँ भैया, नाच दा, मऊ देख ली। हाँ, हाँ, नाची तर भौजी। इनका रंडिक नाच देखे थे। नाची थे। मुजरा करवाई है। आज की रात मैं यस नहीं रहत आज की रात, आज की रात रहत है। हाँ, वही, वही वाला। आज की रात मजा हुस्न का आँखों से। अब का भो? यस नहीं होत, यस होत है। आँखों पे लीजिए, आज की रात मजा। भौजी, हमसे अच्छा यहाँ कइ लिया थे। अब तू ही नाचो। बस ठीक बा, लियो, लियो, लियो जाके घरे अब उतारे हो। अब विश्वास होइगा तुहैं ना? हाँ, विश्वास तो होइगा, लेकिन तू अच्छा नाचा था, तो एक बार नाच के दिखा दियो हमका बस। हाँ भौजी, ये काम कर ले जावे हैं। हाँ, हाँ, ठीक। वैसे इस समय अब शादी ब्याह बंद है, कहूँ बुकिंग उकिंग नहीं मिलता है। हाँ। इन्हें सब सिखबे किहन है। अच्छा। हाँ। अरे, आज हमका पता चला ई बात। इनके अंदर अबहीं बहुत टैलेंट बा भौजी। धीरे धीरे सब पता चले। हैं? बाकी धोए के का हमरे के यहाँ भेजाए दिहूँ। ठीक। आज की रात ये बढ़िया करिहैं। हाँ। चलो, तू नाच के दिखा दो हमका। ई डांस वांस हमसे ना हो पाए, और कबहू किहे नाही है हम। पहिनत हो कि नहीं? हर चीज में इनके जबरदस्ती है। नाही। इका पहिन के आज हमका दिखाई दियो। भगवान। ले, इका पहिन के दिखाई दो हमका। रुक जाओ।